बुद्धू, ए बुद्धू, ए बुद्धू। हाँ भैया। हम सोचत ही एक ठो भैंस लइ आई। हाँ भैया, सही कहत है, घर में दूध दही होइ जाए, हमहू का, हमार लड़का बच्चे खइहैं। हैं? खाली तोहरे लड़का बच्चा खइहैं, हमार न खइहैं? अरे भैया, तोहरो लड़के बच्चे खइहैं, लेकिन जौन बचे, ओका हम अपने ससुररिया भेज दिया। हैं? काहे अपने ससुरारी भेजबा भाई? अरे, उ का है ना भैया, हमरे बूढ़ा जौन है ना, तनी खट्टा माठा खाए के बहुत शौकीन। खाली तोहरे बूढ़ा खट्टा माठा खाए के शौकीन है, हमरो बूढ़ा खट्टा माठा खाए के शौकीन है भाई। हमरे ससुरारी जाए यार। तोहूँ भेज दिहा। तू कुल भेज देबा तो हम का भेजब, आलू? नहीं, नहीं, आलू अपने खर्चे भरे के बाटे, आलू ना भेज सकते। अरे सारे, ओका आलू हम नाहीं कहे ना, हम तो कहावत कहत रहे, लेकिन तू आइडिया दे दिहे है। अब तू माठा भेजबा तो हम आलू जरूर भेजब ससुरारी, चाहे जौन होइ जाए। नहीं, नहीं, आलू न जाए, बाबू हमसे माठा भेजे के कहे हैं। बाबू कहे हैं तोहरे ससुरारी माठा भेजे का? उनके कौन गर्ज चर्राइ गे तोहरे ससुरारी भाई? हम ना जानी, वो बाबू के छोटकी समधिन हुआ, कुरकुर है, ओका आपस में काव लिए देथिन, ओकरे बारे में हम ना जानी। गद्दारी करत हैं बाबू हमरे साथे। कौन गद्दारी करत है? अरे यार, तंजिम कुरकुर समधिन काव देख लेन, ओकरे घरे दाल रे, नून रे, तेल रे, भाटा रे, गोभी रे, टमाटर रे, कुल भेजत हैं। यहाँ तक कि माठा भेजत हैं यार। अरे बाबू, अब यहीं भेज, पूछ लिया उनसे। का रे बीएडीसिया बुधुआ, तोहने बड़ी देर से निचवा सुनत है, समधिन समधिन बतलात है। हमार समधिन कौन रे? तोहने बियाह कहिया कइ दिहा? हमार तो बियाह कहिया बा बे? अरे सारे तोहरे सबका जैसे तोहार नाव बकचोद, उनके नाव बुद्धू, जैसे नाव बा सारे वैसे तोहरे सब हइयो है सारे। सारे लेकिन झूठा है सारे, बियाह हुआ थोड़े ना, झूठा है मनमा सारे लालसा पैदा कइ दिए थे समधिन के। बक सारे। आयो रे माँ।